भैया, पापा, तोरे पापा और हमरे पापा बुढ़ाई जइहैं, खेत दुनो न सके, ओसे कौन काम करिहैं बुढ़ाई जाए, ठीक है? जा तू उनके लगे, जा, जा, जा। ए बाबू, जाओ, नहीं के नहीं के पूरे छोड़िए। ए बेटवा, हाँ? अब हम तोही सबको बड़े हम बोझ होइ गया ही। भूसा कुल खुला है। पानी बोनी के समय यार ससुरी। बबुआ सवेरे सवेरे पता नहीं कहाँ निकल जाइए। काम धाम इतना पड़ा है करी के। इधर चली गई नहीं है रे। और ससुरी सबसे बड़ी समस्या हुई है कि लड़किया बच्चे छोड़ के गया है हमरे जिम्मे, बनावे खियावे के। आज आखिरी दिन है 6 महीने के, आज चला जाइए भैकरे के। छुट्टी मिली है, लिया नहीं अब। अलग भैकरा। जरम भैया। का राजू, कस बड़बड़ात है अकेले, का बात ये है? का ना बड़बड़ाए, बनावत खाता ही अकेले। बनावत खाता है? और का? भाभी कहाँ गई? नैहरे चली गई हैं। विश्वास ना, भाभी, ए भाभी। हुआँ का देखत अंदरवा? का झूठ बोलत ही का? लड़का बच्चा छोड़ के उन्हों खवा चपावत ही बनाई के। हाँ, इहो बात। किसार बुढ़वा बाप ओहू चपावत ही। का राजू, बुढ़वा का देवे रखे है? का फेंक दी? पूरी जिंदगी खवाए यहाँ तो एक आज दिन दे, सुना, आजकल देखा था मेहरारू कुल साथ देत ही, बाप महतारी साथ नहीं देते राजू, उनका मार खदेड़ दे। अब उनका जानवर ने का जिया है एकदम। आज आखिरी दिन है, आज भैकरे के हम ठेल देबे, ओकर बाद न ले आओ। आज एक दिन? आज एक दिन है बस। और नहीं कहले हम कगवाती मेहरारू चली गई नैहरे, एक एक का नहीं बनाए खाए ना, खवाए ना पावत। अरे बाप रे बाप, मतलब कुल बोझा तोहरे ऊपर है। और का? का राजू, उनका मतलब चपावत हो, चापत हाँ बैठ के। बस चापत हाँ। अब तू? तहाँ मेहरारू सौ सोने की है, सबका देत हतौ। काव कहत हा तू? काव कहत ही? ई काव कहा सबका देत ही, मतलब? इज्जत मान मर्यादा के साथ रहत ये, सबका बनावत खियावत ये है। हाँ, अच्छा। और का? हम तो है और कुछ। परेशान हो गया है। का बेटवा, काहे बहुत गन्नान है, काहे अफसोस के है, का बात है? अब हमार समय तोहार पूर्ण होए, खिया चुका ना, ज्यादा ज्यादा टेंशन हो तो हम रुका रही हैं। काहे रुका रहा? पसेरी वाली चबियो तो हम खवाए ना पाऊ। ये खिया के तोका टेंशन में ज्यादा। का पापा, बाबू कहाँ जाता है? अरे भैकरा के हम जाता है बेटवा। भैया, अबे 6 महीना में खिया है ना, अब हम जाते हैं तोहरे पापा के लगे। अब हम जाते, हमका कहा था पसेरी पसेरी खाता, बियाई गया, जाते 6 महीना उनकी यहाँ देखे, ओके बाद आपस समझे विचार, हम जाते हैं। एक हाथ आप पहुँचावे, चाहे हम पहुँचावे। कमा खवा ना पाब तो का, अब समय हो गया है, तो आ जाओ, नहु कम खाबे, हमारे में कम खाबे। हाँ, अब का खियाए पाउबे, तो का तेल बुकवा अब करे थोड़ो, अब तो हो गया है लग गा। मेहरारू आई जब अपन तोहे लड़का तेल बुकवा तू ना क्या माई की? माई की, हम जाए दिन का माई की। चला तो को छोड़िए, ठीक? चलो, छोड़ बेटवा, तू ही रहा, ठीक है? हम जाए चाचा कहीं छोड़िए। नहीं रहा ना, जाओ। अरे, चल बे। केस पापा जाता है बाबू के चाचा वालन छोड़े। हमका लागत है बाबू बुढ़ाई गया है यही खातिर। ताला बंद कइके निकल आई। ना है तू बड़का भयकर हमरे लिए के आवत है बाबू के। अब है कहीं खाना ला, 6 महीने तू खियावा, हम 6 महीने उनका खियाऊ। बुढ़ाई दे हमका चली, हम अपने मूड़े पर लग चली। ए, सुना होए बेटा, आवा चली, हम तो भाग चली। अब है आज यहीं गड़बड़ा ये काम, 6 महीने उनका के खियाए, मेहरारू देखा था गुस्सा के भाग गई, काहे खियाऊ नहीं करब, तुहूँ छोड़ चली गई है तोहर अम्मी। अब बतावा कैसे होए, ऐसे नहीं ना है। लिया क्या? अरे, ये तो लिया क्या बात है ना यार, क्या बताई, बड़ी झंझट हो गया तो बस। यार, नाम लेना है, शैतान हाजिर हुई। नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार भाई, और बतावा, ठीक सब बाटा? बढ़िया है, ले आप अमानत ले। अरे, के का अमानत यार, कहाँ से अमानत? अबे कहाँ 6 महीने बाद? 6 महीना पूरा हो जाए आज, और आज हम करे ले। अरे, तबे यार, तो खियोगे यार, कहाँ? आज ना खाओ, हो ये पूरा हो जाए, खवावा इनका हम खवा ना पाओ। अबे एक दिन बा, एक दिन तू खिया लिया, तब ओकरे बाद हम इनका रखब। हम खवावा ना पाओ बाबू, इनका खवावा अब 6 महीने। आई है। का बेटवा? हाँ, हाँ बाबू। तू एक दिन अब ना खिया सकता है? अरे कहाँ खियाई? तोहरे कारण देखा था हमार मेहरारू भाग गई, जवन है, बताओ तो कहाँ खियाई? वो अपन जवन है, एक दिन ना खियाई पावत है। कौन कारण हम बना है तोहार? बुढ़ाई नहीं हो, कौन कारण बना है, बता, बता। यह ठीक है, बुढ़ाई जाए, जेकरे दू दू ए भैया, लड़का लिया गया। हम ना लिया जाबे। अरे यार, काहे ना लिया जाओ, बतावत है। अरे अब बताओ। हम ना लिया, हम खवाओ, हम ना। चाहे जहाँ जाए, हमारा समय पूरा हो गया 6 महीने को। 6 महीने पूरा हो गया है? 6 महीने पूरा हो गया है। ऐसे कहे 6 महीने पूरा हो गया यार? अब देखा, हमार बात सुना भगवान, अब हम कहाँ जाई, कौने डारी लागी, कहाँ जाए? दू दू ठे बेटवा, दू दू ठे पतो, वो आपन रही, हम आपन रही। 6 महीना का कह रहे हम खियाऊ, 6 महीने कहे नहीं हम खियाऊ। अब एको जने ना खियाऊ तैयार है भगवान, कहाँ जाए? धक्का मारता हूँ भाई, जाए हम कहाँ जाए? हे भगवान, हमार प्रभुनाथ दुनिया करे, हम जाते हैं आपन देखे भगवान शरण में जाते जो लोग। हे पिताजी, कहाँ जाते हैं? जाते हैं भगवान शरण, वही मांगब खाब आपन ही पर रहा। भगवान के शरण में न जाए, इनके शरण में अरे जा। भगवान शरण का तो वो खियाई दे का? न खियाई जो भीख कौड़ा मांग के खाब। अच्छा। तब का करब, तो हाथ में ना होए कि हाँ बाप रहा, दू दू बेटवा रहे। हाँ, बपवा भीख मांगत, बगबराम शरण में गवा पर मांगत, भाखात के दर्शन जाए, जो हम तब देख के हमका कहाँ फलाना अब आवा 6 महीने ना बेइज्जती है, ना कमान बेइज्जती यार, बतावा तो है, मेरा छोड़ के चली गई बेइज्जती, इनका बुढ़ाई दिन चल किया, तू खियावा अपन ना, हम का खियाई? ठीक है। तुम्हें खिया बेइज्जती कितना डराते हैं? ए भाई, बड़ा बताई। अरे यार, तो फिर हमरे ऊपर, तू पापा, तू जमाना खियावा, बेइज्जती हम ना खियावा, हम जाते ही। ए बाबू, जा तू उनके लगे, जा, जा, जा। ए बाबू, जाओ, नहीं क्या, नहीं तो पूरे खवाइए अब। ए बेटवा, हाँ? अब हम तुम्हें सबको बड़े हम बोझ हो गया है। अरे बोझ ना यार, तू जवन है का बोझ जवन है, बतावा तो है, बुढ़ाई जाए। जब हमारे मेहरारू चली गई खुदई इस लोक में, जा, दू ठे जा, लड़का, ए, भाई करा, तू खियाओ, दू जा। हम ना खवाए बाबू। अरे जा बाबू, जा, जा। अच्छा ठीक है, अरे हम ना खियाओ, हमसे यार, फिर चल घरे, ठीक, जा, जा, जा। जा, तू जा। अब हम जात ही, एउ बेटवा हमका बहिया जन, ओ निखार दे। अब हम जात ही, देखा जाए जौन कुछ होए, होए जाए तो। आ? हे पापा, हे पापा, के बाबू घर से निकाल दे। बेटा ना वैसे बोल। ओ, निकाले ना आई। वो गए हैं बेटवा जानता है, तीर्थ यात्रा पे गए हैं, तीर्थ यात्रा पे। बड़का पापा, तू बाबू को मार के खेद जा। अरे, ना ही बेटवा, तू ही रहा, हम जाता ही, वो जवन आई खेते का आवत है, वो गहन तीर्थ यात्रा पे, ना? जाते ही बड़का भैया को बतावा है। चलते ही बड़का भैया सारी बात बतावे जो हम बाबू खेद देन। चला मैं खाना बनाते खाया। भैया रा, अरे पापा और हमारे पापा बाबू के खेद ही दे। क्या बात करते हैं? सही, सही। हमारे पापा बाबू के तोरे इहाँ लिया गए हैं ना। हाँ, लिया गए हैं, लेकिन खेद उठेन बाबू। भैया, पापा, तोरे पापा और हमरे पापा बुढ़ाई जइहैं, खेत दिन न हो सके, ओसे कौन काम करिहैं बुढ़ाई जाए। ठीक है। जा अपने बाबू से कह दे, बुढ़ाई जाए तो खेद दे जा। ठीक। पापा अइहैं, कह दे तू बुढ़ाई जाबे, तू खेद दे भाई। का बेटवा? अभी ही तू खड़ा है? अरे जा, सोबे होबे कि हियाँ खड़ा रहबे? तू बुढ़ाई जाबे तो खेद देबे, बाबू खेद दे। अरे काहे बेटवा? जौन बाबू खेद दे। अरे नहीं बेटवा, वो गहा तीर्थ यात्रा पे। नहीं, नहीं, छोटका भैया एक बताए हमका, तू बाबू खेद दे, तू बुढ़ाई जाबे तो कोनो काम कराबे, तू खदेड़ देबे। अरे सर, तो जान गए न का, बाबू खेद दीन हो। बेटवा, हम जाते लिया आयो, ठीक बा? जा। बिल्कुल दिक्कत न ले आए। अरे, अबहिने ई असर है, अबहिने ई हाल है, तो इसके हाथ पाँव कमजोर हो जाए, भगाए देंगे हमका। ये तो साला घाम बहुत तगड़ा है, कहाँ गए, कहाँ गए बेटौना, बेटौना? कहाँ गए? कहाँ गए रे? कहाँ गए रहे? अरे भैया, किया तो बुढ़ाई जाबे तो भेज दे। ये सर, जितना ही छोट उतना ही चोख बा। यार बताई। नहीं, नहीं, गए हैं तीर्थ यात्रा पे बेटवा। नहीं, नहीं, हम देखे हैं तू भेजा। जा लिया क्या बा? ठीक है, जात ही लिया क्या भाई? क्या बताई, अबहिने ई हाल है तो हम तो कहा था बुढ़ाई नहीं, हम कौनो घाटन के नहीं जा लिया।